सब भैया और बहनी का राजू पांडे बहलियापुर की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से एक बार एक नई कविता के साथ आप सबका बहुत बहुत स्वागत करत ही। आज की कविता का विषय है प्राइवेट स्कूलन में पढ़ावे वाले मास्टरन के दर्द लेही, उनके दर्द का बयान करत हमरे शब्दन में एक नई कविता। तो आप सबके प्यार मिले। केहू टीचर समझता है, केहू जोकर समझता है, केहू टीचर समझता है, केहू जोकर समझता है। गली के कुकुरो अब तो हमें नौकर समझता है। चली जब थाम के थैला फटीचर बन के गलियन मा, चली जब थाम के थैला फटीचर बन के गलियन मा, समझता है केहू पागल, केहू बेघर समझता है। सबे हाकिम हमी से अब खिलौना जान के खेलें, सबे हाकिम हमी से अब खिलौना जान के खेलें। भगवानो दर्द ई काहे बड़ा कमतर समझता है। मिली बा माटी मा इज्जत, गई तालीम गड्ढे में, मिली बा माटी मा इज्जत, गई तालीम गड्ढे में। सब कुछ खोई के ई अब प्राइवेट टीचर समझता है। केहू टीचर समझता है, केहू जोकर समझता है। गली के कुकुरो अब तो हमें नौकर समझता है। बड़ा उस्ताद बनते थे, चला रहे राह दिखलावे, बड़ा उस्ताद बनते थे, चला रहे राह दिखलावे। जमाना अब तो हमका राह के ठोकर समझता है। सियासी खेल मा बुनियाद ही कमजोर कै बैठे, सियासी खेल मा बुनियाद ही कमजोर कर बैठे। न ई नेता समझता है, न ई वोटर समझता है। बहे जाओ यही रो मा, न कर निर्दोष तू शिकवा, हमारा दिल ये बेचारा इहे रोकर समझता है। केहू टीचर समझता है, केहू जोकर समझता है। गली के कुकुरो अब तो हमें नौकर समझता है। तो भैया, आप सबका ई टीचरन्स के दर्द का लेहे ई हमार नई कविता कैसी लाग? आजकल का है ना, BSc, MSc, PhD, TET, super TET, NET, JRF, जाने कितनी बड़ी बड़ी परीक्षा पास कइके सब लड़के मजबूर हैं प्राइवेट टीचिंग करे के ताई। बहुत बड़ी सैलरी नहीं मिलते, बहुत छोटी सैलरी में। हम तो ई कहबे कि उनका टीचर कहे ज्यादा बंधुआ मजदूर कहब ज्यादा उचित पड़ता है, काहे कि उनसे ज्यादा तो आजकल लेबरगिरी करे वाले कमात हैं, जौन कि बिना पढ़ा लिखा अंगूठा टेक हैं, वह कमात हैं। तो इतनी बड़ी बड़ी डिग्री लेके इन बेचारन के दर्द आप सब समझा। अगर कविता हमार पसंद आवत है तो एका लाइक करा, अपने इष्ट मित्र रिश्तेदार पूरे गांव जवार सबका जौन है ई शेयर करा, हमरे चैनल का आगे बढ़ावा, जौने से कि अवधी भाषा का प्रचार प्रसार देश परदेश तक जौन है होइ जाए, विदेश ताई अपनी अवधी भाषा का डंका बजाए दे का है। यही के साथ जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।